भाई, थोड़ा फास्ट चल भाई, थोड़ा फास्ट चल रे। अरे पी ले है, इतना चाप के संभारे। अरे भाई, अब एक बात तेरे को बोलता हूँ, छोड़, इधर मेरे को उतार दे, नहीं तो मेरी बीवी देखेगी ना, सीधा तेरे को रेल देगी। घर तक मेरे को मत छोड़, मैं इधर से चला जाऊंगा। अरे तो तोहर मुँह इतना बस्सात, ओकरे बिना कोनो जुगाड़ करबे? हाँ भाई, पान जो लिए था दे यार, थोड़ा मार लूँ, ताकि मैं बीवी के पास पहुँचूँ ना, सेंट जैसा गमके। पनवा? अरे पनवा तो खतम होइ गइल रहे। लगता है तू मेरी बीवी से मरवा देगा, लेकिन भाई तू निकल, मैं चल दूंगा, चल। चला ठीक बा, तो हम अपने घरे चला जाई। हाँ, तू अपने घर निकल ले, निकल ले, मैं इधर से निकलता हूँ। चला ठीक बा, हम जाते अपने घरे चला। भाई, थोड़ा बच बचा के जाना, कल वापस वही जगह में मिलेंगे। ठीक है। तो चल, चल भाई, चल। साला आजकल कुछ ज्यादा ही चढ़ने लगा है। अब साला लगता है ना, मेरे को अपने आप को पोजीशन में लाना होगा, क्योंकि मेरे डार्लिंग का घर आने वाला है, यानी अपना घर आने वाला है। हट, हट सारे, हट। सारा भौं भौं करता है साले, तेरे जैसे कुत्ते तो हजार मेरे पीछे पड़े रहते हैं, सबको पिला दिला के वापस कर देता हूँ। भाई, अब बाटल छिपा लूंगा, किधर फेंक देने के। एक घूंट बचा है यार अभी इसमें, रख लेता हूँ बीवी को। चलो, मड़ई में छुपा दूंगा। अब थोड़ा अपने आप को पोजीशन करके अब निकलता हूँ, लगेगा मेरा शेर आ गया ड्यूटी से। चल, अब चलता हूँ। ए सारे, ए सारे, सारे सब मेरा चढ़ा मूड बेकार कर दे रहे हैं रे। सब साले लगता है काट लेंगे रे। आज तो मेरी डार्लिंग मेरे ऊपर थोड़ा भी शक नहीं करेगी, क्योंकि आज तो एक ही पैक लिया हूँ, अपना काम बन जाएगा। चलता हूँ। ओ डार्लिंग, डार्लिंग, एक लोटा पानी ला, पानी लाओ, पानी। एंजल की मम्मी, पानी लिया। डार्लिंग, आ जाओ, जल्दी से आओ। का होय हो? होश हवास ना का? पागल है का? इधर है, इधर है। अरे नकदी गाड़ू, तू कतौ ना मर जाबा ऐसे। मर जाबा, तोहार जिंदगी ऐसे चली जाए। इधर आ डार्लिंग, इधर सामने आओ। गेन्हात हन दूरिया से, इधर आ, इधर आ। मरत है आज कौन नदिया गाड़ा फिर पियाई देबे का मौती आवे। कोई नहीं पिलाता डार्लिंग, इतना अपना कमाई माई धमाई। बहिन पैसा मांगी नदी गाड़न के, जर जाए, सुलुक जाए, 100-50 न निकरे। अब इन्हें नदिया गाड़ू पियावे के होए, इनकर मौत आवे, अल्लाह चला जाइए। ले, चला पी जाए, चला पी जाए। तेरे को जो बोल सो कर दूं रे, तेरे को क्या चाहिए? हार चाहिए? कौन जरूरत ये बात ना चढ़ाए के आवे की? अरे डार्लिंग। खेते बाड़ी ना खियाल बा, चट लड़के हम ना खियाल बा। जब तक पीऊंगा तब तक जीऊंगा। खूनी खूनी मारी तोहर मौत आवे। इधर आ, इधर आ, आ जा, इधर आ, मेरे को गुस्सा मत लगा, इधर आ जा, सामने आ जा। अरे डार्लिंग, काहे ना तड़पाती, आ जा मेरे पास, आ जा। आ जा, मसक दे, मरिन जा तू। अच्छा लगता है मेरी बात मानेगी। अच्छा लगता है। अच्छा, ये बताओ, तोहरे लड़कियों लाज शरम बा? बेरक बेर लड़के सियान होत है, तू रोज चढ़ाई के आवत है। और ई का लेहे बाटे? तोहे कहे रहे। अरे कफ सिरप है डार्लिंग, कफ सिरप। तोहे कहे रहे नदी गाड़ी मिर्चा लेहे आया, टमाटर ना लेहे आया, तू दारू शीशा लेके टहरत बाटा। देख, तेरे लिए का लाया हूँ, आईलाइनर काम करे। आईलाइनर काम करे। हाँ, ला दे, दे, तू बोल मत। एकदम बेशरम होइ गया। अब तू ज्यादा दिन तक चलबा ना। अरे डार्लिंग, तू मेरे को टेंशन मत, सोच रही है लीवर किडनी खराब हो जाएगी, इस पे तू हथौड़ा चला। बिटिया घरे में परी बे, ओकर ना खियाल बाटे, ना बहिनी खियाल बा शादी बियाह। अरे तू का टेंशन लेती, मैं उन लोग का 50 लाख का बीमा करवाया हूँ रे। देखा कितने तू बहिन बियाह था, फिर बिटिया बियाह बा। नहीं डार्लिंग, कुछ भी नहीं है। हम छुआ जिन, हम दे टूट जा बाप भाई। पता न का, कहीं दारू इतना पियत है। साड़ी चाहिए? साड़ी चाहे? ना, तू दारू रहे पिए के, हमें रहे साड़ी लुए दे के। तो लग रहा है। जब से आई है तोहरे लगे जरता जिंदगी जात है। आजा, आजा मेरी डार्लिंग। हट नदी गाड़े। वाह। हाथ आए हैं ना, हमें छुआ। कभी तो मुझे प्यार कर लिया। अच्छा, तू कहती है तो आज से दारू बंद। आज से डार्लिंग कौन नदी गाड़ा पियाए से? कौन नदी गाड़ा पियाए से? कोई नहीं पिलाता डार्लिंग, अपनी इतनी बड़ी प्रॉपर्टी है, खत्म ही नहीं होगी डार्लिंग। प्रॉपर्टी पे आके बेचे खाए भी नहीं। एक 70 वाला लेता हूँ तो उसमें कहाँ खत्म होगा? करोड़ों का बाप मेरा बना के गया। अरे 70 रुपये के जूस पी लेवा करा, सेब संतरा खाई लेवा करा। डार्लिंग, दारू पिए था मरा था। ये सब पता नहीं चलता है, तू हथौड़ा चला इस पे तब पता चलेगा। अरे डार्लिंग, ये क्या लग रहा है, सुई चुभ रही है। बेशरम निहंगम, का जानी कहाँ के। और हट, वो गन्हात हन। अरे डार्लिंग, पान मारा हूँ, वो सेंट मर रहा होगा। पान मारे हन, पान मारे हन, लड़के बच्चा बिने, कौनो फीसी बिने रोत हन, कौनो किताबी बिने रोत हन, ना खियाल बा। दारू चाप के अच्छा चल, तेरे को मैं गाड़ी बैठा के नैहर काहे दारुइये पियत है? दरुइया काहे पीता हूँ? अभी तेरे को बताए लूँ, दरुइया पीता हूँ इसीलिए जीता हूँ। अब मेरा हालत खराब तू कर दिया, हाँ? हाँ? आय, आय, आय। बोल। आय। मारे बिना जांगर बा? जांगर, जांगर की बात तो कर मत, हाँ? हाँ? जांगर तू बोलते। हमका मारे, मारे चंडाहवा नदिया गाड़ा हमका। हाँ? डार्लिंग, एक बात, इधर, इधर आ जा, आ जा। हमार भाई बाप मरे जाए रहन। बाप रे बाप। बियाह गवन कइ देहन दरुआ हवा के। तो पानी नहीं लागी, मैं खुद लेके पी लेता हूँ। नलका ना आइबे। अरे बाप रे बाप। अरे, क्यों खींच रही है रे तू? हम खींचत है रे मौजी, अरे माई रे माई। डगर धरे जाए। अरे मेरा ये थोड़ा, ये ढीला हो गया, थोड़ा बांध दे इसको। ई क्या है? कैसन हुक्का उक्का टूटी गया? अरे टूट गया डार्लिंग, तू नहीं देखी, पानी मैं लेके आता हूँ। दिगाड़ू, डोरी लटकाई के आई हन, अपन पैंट के हुक्का ही तोड़ दे हैं। का जानी के मर गए, डोरी लटकाई दे बाटे। दशा बनाए हन, बतावा, लड़के बच्चा स्कूले से, स्कूले में ओकर सखी सहेली देखिहैं, का कहिहैं, कहिहैं ओकर बपवा है। लड़के बच्चा के बेइज्जती करत बाटे, पगला। इतना बाल धक गई रहे है, कहे छोड़ाई ना आवत जाऊ, एक्कौ जनी ना छोड़ाइन। अब भुजाई के धई दे त अटबै न करे, 52 जनी जुट के मुट्ठी मुट्ठी ओरवाई देही तनकी भरे में। आ छोड़ावे बिना ना। अम्मा हो। का हो? देखत हऊ, एन्हे मना नाई करत हऊ, रोज के रोज इतना दारू पी के आवत हन, का होए उनके जिंदगी, कैसे हमार पार बीते? बोलू फालतू गई। एक घोंट एक दिन पी लेहेस, केउ पियाई देहे होए ओकर। एक दिन के बात नाई बा अम्मा, रोज रात के पी के आवत हन, तो वो तो सोई जात हो, रोज पी के आवत हन, पी के अइहीं हमें मरिहें, अड़बी तड़बी बोलिहीं अनतन, बतावा कैसे बीते हमार? चुप रहा, अच्छा, हम तो ना एक्कौ दिन देखी पियत। पता नाई कैसे नाई देखतू, अबहन रान पड़ोसी केहू आए हमरे लगे 5 मिनट बिना खड़ा होइ जाए, तू ओका देख लेतू। आ नसमय बोले लगबू। और रोज दारू पी के आवत हन, देखत नाई हो, मना नाई करत हऊ। पैसा कौड़ी रोज मांग मांग लेके जात हन, रोज देहे परी रहत हू। तू खाली नाव निकार देहे हऊ, दारू पियत हन, दारू पियत हन। अबे काल्हे देखे अम्मा तोहें 100 रुपये दिहू, संझा कुछ नाई घर में लेके आन, जितना दूध बेचे रहू कुल पैसा नहीं देने आवत हू। अरे माई। चुप रहबू कि नाहीं? लड़किया के मारे खाली तू सभी नाव निकार देहे हऊ, बेइज्जती करे बिना, और कौनो बात नाहीं है। अरे अम्मा, तोहार दिमाग उमाग गड़बड़ बा का? हम पागल है क्या? ई का फानी है? हे बिट्टी, तोहार भैया रोज रात के दारू पी के आवत हैं। अरे कुछ चुप रहो, कौनो बात नाहीं है। एक ना रोज 1000 कमाई के लियावे देई ना, तब ना कहे, ई तो बेइज्जती करत बेटा हुआ। ए अम्मा, हमें जिन दे 1000 बा तोहई ले, हमें कमाई ना चाहे, लेकिन उन्हें मना करा दारू जिन पी के आवे। तोहरे भाई बाप के जौन पियत हन, तोहरे बहुत अखरत बा? नाहीं, नाहीं, इनके भाई बाप के कमाई पियत है। नहीं। फालतू के फालतू बोलत हैं इन्हें। पढ़त लिखत हमरे बाई हरदम भाई के देख के जरत रहत हू। पढ़त लिखत हऊ बिट्टी, तू ई सब का बोलत हऊ? का पढ़त लिखत है, पढ़त लिखत है त हमरे भाई तू हरदम जर खोदे रहबू, माई के एबू चढ़ैबू। का तोहार भाई हमार दुश्मन हन का, जर खोदत है? देख तू नाई रोज पी के आवत हन, गन्हात रहत हन, कपड़ा लत्ता रोज धोइते, रोज माटी लपेट लपेट आवत है। त का भा पियत हन ते? सब आजकल दुनिया में पियत बा। सब बाती के कई बात कहब, पीते होत करबू का? तोहार त आधा ज्यादा बीत गया बा, एक हिस्सा और बाकी बा, एक दिन तो निपुर जाबू, चली जाबू। औ झेलत त हम, जिनगी त हमार नास होए, भाई बाप त हमार लिया के फंसाए देहन। अब ये रड़ुए रहा होतन बिना बियाहे के तबे सही रहा, हमार जिनगी ये बची रहा। तोहर भाई बपवा त आ रहन देखे खातिर। तब तो खूब जुटी रहू माई धीए, चाय पकौड़ी लेहे लेहे परी रहू, कैसे होई जाए। गई रहे बोलावे का तोहरे भाई बापे के, आवा, आवा हमार बेटा, वो ऐसे ही बाटे कुंवारे, तू कइले। बोलावे ना आई गए, हाँ? तहन बताऊ मार बेटा, तो होत ना रहा, छुछुआत रहू जना, तोहर हरदी लग गए, नहीं तो लगबो न करत। एनहु नी महर गाड़ू न होत रहा हो, इतना पियत है। चाहे काख भवाई होए। काख ना भरा है, औते मान पसंद कइले हन। अपने बिटियो कैसे पियक्कड़ दमाद हेरू जौन बाजत हइन। फालतू ना, एकदम समझाई दे हमरे बेटवा की कुल जिन बोला करा। का परचावत हो पियावे, कहीं नाय मना कर तू। जानत ही दाना पानी बेचबू कुल उठा उठा उन्हें देबू, घरे कुछ न लेके आई। जानती माई ने हरदम देखी झगड़ा करत हिन भैया के, तब टेंशन में पी के अइबे करिहे, इनका मारतन तब सही रहतिन। मारत तब ना बिगाड़ के करे के अरे मारत नाय बे। तोर करता वैसे मार खाए लायक, मार खाबू ऐसे। बढ़िया सोई गए हैं, लेकिन खियाल नाय बाटे। भाई हमार का करत बा, बाजत है नो नहीं कोरी से। काहे ना बाजी, हमरे एक भाई बा अकेले। तोसे माई धी इतना के लागे? हम तो कहे तू सब हमार कुछ सपोर्ट करबो, तू सब तो नहीं ले कुड़त हऊ। तू बहुत ज्यादा ही बोलत हऊ अब। ज्यादा ही का ना, ई जब से उतरी तब मेरे बेटवा के ररी नहीं आवत, ररी नहीं आवत। नहीं तो मरिन जा। देखो, एकर मन बा कि जितना कमाए धमाए कुल लियावे, हमें चोरी चोरी भर दे, तब ही खुश रहे। सोचत बा कि न माई के देखे, न बहिनी के देखे, यही के विचार बा, तबे रात दिन रात। हे, चल हट, चल, तोर पढ़ाई लिखाई नहीं चले दे। हाँ माई, चल। हाँ, ई बेटवा के जिंदगी के अटकी बे। आज साला सवेरे से एक सीसी चढ़ाया हूँ, टेंशन फ्री नहीं दिख रहा है, मूड सारा खिसक गया है। क्यों रे? सारा होलवा किधर गया रे? हैं? अभी साला एक सीसी चढ़ाया हूँ, होल नहीं दिख रहा है। तीन चढ़ाऊंगा तो साला कहाँ जाएगा रे होल, हाँ? अच्छा, अच्छा, इधर। No, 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 no. दिख तो गया साला, होल दिख गया। ये साला कैसे घट बढ़ हो गया रे? साला चूतिया बना दिया क्या रे मुझे? इतना बड़ा कैसे हो गया? लगता है साला इतना कटवाना पड़ेगा। चलो आज ऐसे पहन लेता हूँ, कल कटवाई देता हूँ इसको साले को। साला इतना टेंट पेंट सेट बनवाया था, सब बिगड़ गया। लेकिन एक बात दिमाग और खराब हो रहा है, साला दो सीसी का जुगाड़ कहाँ से हो? श्वेता बिटिया, इहाँ आवा त। ये तोहे बिना बनवाई के लेके आए, देखा तोहरे मन के बा। का बनवाई माई? देखा। हाँ माई, बहुत नीक बाटे। सोने को माई? तब का? बहुत नीक लागत माई। भौजी के जिन देखाई। नहीं। भौजी के न देखाई, ले चला धई दे। ठीक माई। ले जाते धई आई। धई। चलता हूँ, पहले उसको लहाता हूँ, उसके बाद निकलता हूँ। कौनो देखात त ना है, हैं? आपन त काम होई, अब दुई सीसी चढ़िए सरवा, ई कम से कम बा अगर त 10,000 का मटेरियल बा, लेके चलता हूँ, अब इसको सेल करता हूँ। काउ लेहे हा हो? तुझसे का मतलब? अरे के कर हमर? तुझसे का मतलब? ये पगलू काटत है। पता नहीं के कर पगला काने मग लेके जाई, देखी हमार तो नाहीं है। ए बनी विनीता। हाँ। तनी अपने वो कुंडलवा दे दे तू, जाए तो अपने नैहरे। चला ठीक बा, दे देबे। का शादी दी पड़ब का? हाँ, शादी पड़ी बा। अच्छा। दे दे बनी। चला ठीक बा, दे देब, लेकिन का कहिया तनी मेरे भौजी के बताऊ जिन। नाहीं, ना बताई। हाँ, हमार माई चोरी से बनवाए रही। हाँ। बैठी रहा, जाती लेके आवत है। जा लियाओ। जात है। अरे माई रे माई, मार झुमकवा का होई रे? पता न कवन निकाल लेगी, मिलते ना बाटे। अब हमार माई कहाँ गे रे? ए माई, बुढ़िया के नानी कहाँ घूमे चली गई रे? इतना घास बा परोरा में कि हमार पतोह घरे में से न खलिए ही, त परोरा का निराई जाए, घास कोर कैसे होए? हे माई, का भा? हमार कुंडलवा ना मिलत रे। आय हमारी माई हो, कहाँ धरे रहू? वो तो हम पेटिया में रख के रहू, देखा थी बटबे ना करे कुंडलवा बैगवा में। भौजैया से पूछे हो तू? भौजी ना पूछे, लागत उहे ले बा, चल देखी। चल अच्छा देखी। चला। चल देखी कहाँ बाटी। माई ओनही चोराए। हाँ, फोन लगाए रहू का? काऊ फोन उठाई? शादी बियाह के हऊ, मजाक के हऊ? एसे अच्छा हमार बियाहवन के हऊ, तू तबे ठीक रहा। दरुआहू के लगे बियाह कइ दे हऊ, पी पी आवत हन, हमका रोज दनकावत हन लाते मुँह। और का, हमार पीट के रह जात है। ए, बैठी हऊ फोन बतिया। अच्छा, रखत है। का अम्मा? हमरे बिटिया कुंडलवा का भा? का जानी हम, हमें देखाए रहू, बताए रहू, देहे रहू अपने बिटिया कुंडलवा। हमें का झरझरात आवत हऊ तोक तोरे? देखाए ना रे, इहे त गलतिया ही के है। तू पाऊ गौस उठा के धइ लू। अरे हम का करे उठा के धइ ले? हम अपने नैहरे खुदे तो ना गहना पाए है, जब मन के तब पहिन ले। हमें तो लागत कतौ से देखत रही ना। तू सब जरत हऊ, तू सब ई कुल सोचा, और कब हम कुछ चोराए रहे? कैसे बताओ तू फोन करके कोकर कुंडलवा चोराए है? तू ज्यादा ही सुनत हू, बक्सा मत सुनत हू लागत। फोन करके बतावत रहे। अब नाय रहा इस बा। हम जब घरे में से तोहरे नालायक बेटवा से हम खुदे परेशान बाटी, दारू पी पी इतना परेशान के है बा, हम फोन बतिया जात है, कितना तोहार बिटिया जहर बोलत है। का जहर बोलता? ओकर कुंडल गायब होइ गया। अबे 15,000 कुंडल लेके आए, तब से इतनी जल्दी हेराई गया? हम कुछ ना जानी। बताओ, ई पहले बताओ, हम माई खेतन चली जाई थे, तोही घर में रहा तो बाहरी क्यों आई जात है? तोहरे माई के जौन धरे उसवारे हो कोने कोने, हम भंछत है क्या, का कहाँ धरा बाटे? हम अपन खाली काम लुलु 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 करे आवत है, बस कुछ करे ना आवत। लुलु लुलु करे आवत, तोहरे खाली मुँह भी रही आवत है। नहीं, तोहरे खाली झनके आवत है कूद कूद के। भाईवा बहनी कुल एक्के तारी हैं लावे ले आए। पहले हमार झुमका दे तू, पहले बताई तुमका हम। कहाँ से हम देई हो झुमका? हमें देहे हो का? चुराए ना हो तू? हम का जानी झुमका? इनकर हम झुमका ज्यादा कुंडल चुरावत है। ज्यादा बात ना बढ़ा। कान खाई ले जा तू माई धिया हमका। खाई ले जा, चबाई ले जा, चबाई ले जा, मान न देबू ते। हाँ, चबाई ले जा। जिन बढ़ावा, लिया के दे। न झटऊ पार के मार हाँ, बात जिन बढ़ावा। सोचत हऊ काम करे बिना जांगर जरा रहत, मारे बिना जांगर बा। करबू ना, का करे लइका है ये तो। देखा, इनके जान पर तो भूत सवार बा। ये करत हईन, भूत सवार बा। खियावा करत है, ये पकड़ ले, ऐसे लंज हो जाइए। तू ना हो जा तू, तो हाँ हरदम खीस निपोरे रहत हूँ। काहे ना निपोरे से देख जर सुलुकता है। जर सुलुकता, हमरे बात, झुमका दे, बाजा जिन जाई ऐसे। मार झुमका दे। झुमका दे, कहाँ से दे झुमका? हम का दे तोहार झुमका? सही से बोलत है, अब ज्यादा कुछ मुँह से निकलवाऊ, नहीं दे दू झुमका। नहीं, का कइ लेबू हो? का कइ लेबू? तू तोहार माई। लड़त पर देखत है। है, तोहार माई बरवंडा सिंह हिन का? बरवंडा सिंह तोहार माई होइ जा। लगाम लगाई बोलो। अब बहुत जल्दी निकाल दे दो। एक हुचा लगाइब ना, निपुर जाबू, जा। अब हम तीन हुचा लगाइब ना, तो एकदम देखत हऊ, माई धिया के बीच में बैठी हऊ ना, एक ही हुचा के मनइये बाटू। ज्यादा बहस जिन करा। तहन खा ले जा तू, एक के हाथे खाई, खा ले जा। अरे, अरे। झुमकवा हमार दे दे सही सा सीधी एक बात। माथ पकड़ के जिन बैठा, बैठे काम ना चले, लिया के दे। ताका है। अरे हे अम्मा, सुना पहिले झटका जिन। सबेरवा जात रहन ना, का जानी का लेहे रहन झुमका की न्याय। हम पकड़े झपटे, लेकिन हमें देहन ना, लेके भगेन। सही में? सही में पूछू उनसे। अरे मोरे पियर केतना बड़ा रहा। अरे मोरे बापा। लेकिन निगाहे में हमरे परा ना है कि झुमका है कि काऊ है। इतना बड़ा रहा। ए, माई रे। ए माई। बाबा, बाबा, बाबा। का भरे? कहाँ से पिए रे? कहाँ से पिए ना कमात धमात है? अरे हमार झुमका दे दे ना तो खून नहीं मुँह बन न दिगाड़ू। जवन एकरे भी सबेरवा काऊ ले गए रहा, पहले बतावा। अरे। बहिनिया के झुमकवा धरे रहे ना, लेके गया भाग पिए भी ना। अरे माई, बोले मौका देबी। हाँ, बोल, बोल। हम कहा थे ने, ये बहुत छुपावत रही ना, अपन कुंडल न बनवाए रही, जौन हमरे चक्कर में लग गए हैं। दोनों कुंडल बेच दे भाई, 10 दिन दारू चले रे। हाथ हन के इनके लगे रहे। अरे राम, करे तोहरे मेहरिया के ना आए रहा। मेहरिया के रहा तो बेची ना मैं। हमार रहा ना दिगाड़ू। अरे दारूबाजी थोड़ी देखा था, मेहरिया का हक, ओहर मुँह करे गन्ना था। कि भयवा का। उनका सब पीना है और पीना है। ला, मन बढ़वत रहू ना, खूब सपोर्ट करत रहू ला, तो हूँ। केकरे की ये बेचा भैया, मान ले। अरे दूसर बनवाए देब तोके, चल, टेंशन ना ले। दिगाड़ू पियत है, हमें बनवाए देबा झुमका। कैसे नदी गाड़ू है ये ना, तक तोहर भैया रहे। चुप रहो ना, तब जानतू ना तू। चुप का रही? लागत ये चोरा देह से। सुन ल, का कहा था इन अरे, हम दे रहे? डार्लिंग, पीने के लिए तो कुछ भी कर। भाग, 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 मारे अब भाग चौपट कइ जाए। अब माई धिया ना, अब माई चौपट कइ जाए। मारे चौपट कइ जाए। गलती होइगी बहू, बहुत बड़ी गलती भई। हम तो गलती क्या होइगी? अब तक तो कहत रहू तोहरे कमाई के लेके उड़त हन, तोहरे कमाई के लेके उड़त हन, अब तोहार कमाई लेके गएन हन और पियावा। हे भाभी, गलती होइगी। काऊ गलती होइगी? रहाई दे, बहुत तू सब मन बढ़ाऊ, तोहई सब मन बढ़ाऊ जौन इतना पियन है। अब गलती मानत है तब छाऊ लगावत हो का? अरे और दे दू चार छान, दे पिए। एक दिन ना। जाए दे, अब आपन त कम से कम जोकई के धरा, जवन बा उहउ जोगवा, अब इनका बांध छान के इनका लाइन पकड़ाई जाए। लगा दे माई, नदी गाड़। अब ना कतौ जाए पावे। पहिले से ऐसे पैसवा ना देहो तू, ससनो लगाए हो तू ना, आज जौन चार चार शीशी पियत है ना, त एक्के पर रह जाते। का बताई, हम तो कही बस कभौ काल एक आध घोंट मारि लेत ही तो लाइन पकड़ लेहे, हम नाहीं जानत रहे इतना अपरंपार। दूध बेचें तबउ पैसा दे देत रहिन पिए के, तीसी बेचें तबउ, दाल बेचें तबउ, कुल बेच बेच पैसा देत रहो। एकर बेचत रहन निक रहा, हमार बेच अरे बाप रे बाप। अच्छा, हमार बेचत रहन निक रहा, तब भले गा। हम तो कहे हमार बेटउआ कभौ काल वाला है, अब तो ई घर दुआर बर्बाद कइ दे, अब कुछ नाहीं, अब एके चला। पकड़ के दुइ दिन बान्हा, एकरे बाद ही सुधरे तब। अब खाना पानी बंद करा। तोहार भैंसियो वैसियो दुआरे से लदवइहैं धीरे धीरे, देखा करा। कुछ ना। अब कुछ ना माई, चल एका नदी गाड़े का आज बताई थे। अबे थोड़े गदहा खेत खाए बा, इनके नदी गाड़ू हमहुन रहबे। चल अब दूसर घर दुआर बसाए, निचकटवा के साथे ही रहब। चल नदी गाड़, चल। चल। अरे माई, अब ना पियब रे माई, अब ना पियब। अरे, अरे माई, अरे, अरे माई रे माई। बांध, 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 पहले बांध, बांध। नदी के गाड़ू। अरे माई, कान दर्द है, अब ना पियब। अरे तोहार दारू के नशा कुल उतरे। माई, न पियब, मेहरारू न पियब। अब जौन जौन तोहर सबके बेचे आई ना, पूरा बनवाई, मैं छोड़ दे। बनवाई जा। अरे। अपन पेट तो भरे न पाइबे, बनवाई जा का। अरे बन लगे सार बहनो, जगतिया में कोई नहीं अपना। माई मारेली, मेहरारू मारेली, अरे मोर बहनियो मार दे। आओ, अरे बाप रे। मुँह अब भाई। ज्यादा चिल्लावत। बेटी, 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 पकड़ा, पकड़ा। मारे बाबूजी, मारे। जा, जा, जा। डंड ना, जा, जा। मारे, मारे, मारे। अरे बाप रे, न पिया, अरे न पिया, न पिया। अरे मोर बहन, न पिया, भाई चलवाई दे। अरे बाप। जा, जा, रह, जा, जा, बस कर, बस कर। ऐसे हर में ऐसे बहाने रह दे, चल। अरे बाप रे बाप। अरे, अरे न पिया रे दारू। न पिया, न पिया। कान पकड़ के, आज के बाद न पियब। ए, लोटवा, लोटवा। नशा पूरा उतर गया, बिना अचार खाए। टकलवा ना, टकलवा से फोन नहीं। अरे बहनिया, बाबू, माया ना रे। बुढ़िया माया लागत बा, मन बढ़ाई दिहे बा। अरे मोर लाइक हमार बेच ना कुंडल, नदी गाड़ू नहीं ते। अब बहनी, अब कमा, पहले तोर कुंडल बनवाई। अरे बाप रे, अरे मोर भाई। छोड़ दे टकलवा। माई, अब सुधर गया, छोड़वा दे। माई, छोड़वा दे। नहीं, नहीं, छोड़ दे, रहे दे, वैसे रहे दे, परा रहे दे। परा रहे दे, माई। चल, हट जा। माया लागत बा। चला। बुढ़ना के माया लागत। माया लागत, माया लागत। अरे माई रे। सुन त मुँह ने कुरिया धइ के। अटकर है नदी गाड़ू। 70 वाली इतना मरवाए देस, अगर 1200 वाली पियब तब तो एकदम लागत है किडनी लीवर कुल बहरिवाए दे। आज के बाद दारू के हाथ न लगाई भैया। अगर परिवार लेके चले को भैया, लड़किया बच्चा के मुँह देखब तो दारू न पियब। आज के बाद दारू नहीं पियेंगे। आज देखा माई कब आवत छोड़े। का भैया, होश होइ गए? हाँ। होश भाई? माई आहे मारे घरे। नहीं मारब ना। हाँ। खाली आज उस बताए तो पियब ना। ना माई। हाँ। ना माई, कान पकड़ ले, आज के बाद ना पियब रे। आज तो तोर मेहरारू तोर जिंदगी के ले। अरे माई छोड़ रे, अरे माई छोड़ दे, ना पियब, ना पियब, ना पियब माई। बड़ी निर्गत होइ जात भैया। अरे माई। चल उठ, चल अपने लाइन पैसा अपन लड़के बच्चा दे, आज तो पीबे ना। ना, ना पियब, ना पियब, ना पियब। चल।